का हो? काना टाई फारत हा? अरे भौजाई, देखत हऊ जौन बा दियली लेके आई है, वही बोलावत रहे, का आवा हमार लई। कोसा इतना बड़ा बड़ा लेहे ही, जौने में कजरवा घेउरबू अँखिया में, भैया। लेहे बाटा बड़ा। हाँ। पार्टनर, थकाई लग गई बाटे यार, जाने। अब कतौ सोहताई के मन कहत बा, एक गाँव तो फाइनल कई देहे, हाँ। बहारी वाला। हाँ, अपन स्वदेशी दियली जौन बा, वहाँ बहारी में बेचे, उ सबको बताए है, जाने? चला हे, दुकान देखा दे, बैठ जाए। ये यहीं बैठ लेवो जाए का, छाहउ बाटे जौन बा, जाने? एक काम करा, अब वहीं बैठा जाए। चला। आवा। पार्टनर हो, अब वहीं बैठे थे। चला। जाने? अरे तेरी की, खड़ी करा साइकिल, आराम से खड़ी की है। देख, रचकाउर, रचकाउर हार। ए, खड़ी रहा, चला। आओ, बैठी रच के। अरे तेरी की। थकाई लग गई एकदम सरवा। पार्टनर, ई बरहोपुर गाँव है ने? हाँ। चला ठीक बा, ये चार छह घर जौन बा दइ ले। और जौन बा निकल चला, भियान आवा जाए। ठीक। थकाई बहुत लग गई बे। दियलियो, अरे, खत्म होइ गए बे। दियलियो खत्म बा। अरे पूरा बहारी जौन बाटे, देखत है, बांटत गए है, ने? तो चली थोड़ा सा रच के, अरे तेरी की। पानी ना लिए डब्बो में? नाही, भुलाई गए। ए, तेरी यार, पानी बिसरिए। चला ठीक बा, ना हुई तो चलावा जा, जाने? ये दो चार घर बार निपटा ली हो जाए। चला। ठीक बा? चला, आवा। आवा देखी पार्टनर जौन बा, ई तो कुल घर दुआर कुल देखत है, बनैले हैं, एकदम कोलिये होई गई बे। चला अपन इसका मतलब बेचे से मतलब जौन बा, अपन सबके जौन बा, रास्तवा देखा, जानत है? एक चीज बा, का? आपन स्वदेशी दियली, सबके देइ के बा, बाँटे के बा, सबके बतवाऊ के बा कि भैया हो, स्वदेशी अपनावा, चाइना बहावा। बात तो सही है। ना? और सबके बताया जाए बराबर। हाँ, ठीक है। ठीक बा? जैसे हम अगर भुलाई जाई, अगर दियली बाँटे में देई में, तो ई चीज जरूर बताई देवा कर। ठीक बा? बहुत ध्यान से। हाँ, ठीक है। और ध्यान देहे रह के छूटे न पाओ, ई बात जरूर बताई दिहे। ठीक, ठीक है। हाँ, बहुत ध्यान से बताया, ताकि अच्छा संदेश जाए ना कि चाइना वाला बहावा, स्वदेशी अपनावा अपने हिंदुस्तान के। चला। ठीक बा? चल आओ। आवा देखी जौन बा, बा क्यों? ये समय धान कटनी फटनी ना चलत बा, सब जौन बा व्यस्त ना होई है। बाटे के हो? ए भौजाई। वाह हो। के देखात नाहीं न यार। बाटू भौजाई? ये देखात नाहीं न यार। एक काम करना है। रुक, पहले हम झांकी तरच के। हाँ। बाटिन तई लागत। बाटिन, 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 बाटिन। हाँ? आवत ही ना, आवत ही। अच्छा। के है भैया? कब लेके आई है? आवत ही। अरे भौजाई, आवा, जौन भैया लइके आई, यही आवा, हमार लइ ले। ई का बोलत हवा बउआ? कब लइके आई? रह जा, तोहई आथी दे हम बताई। कहो पार्टनर। हाँ। तू ई क्या बोलता है? आवा हमार लइ ले। अरे ई घोड़ा चार समझत नाहीं है। दियलिया के आवा हमार दियलिया लइ ले। हाँ तो अच्छा ऐसे बोला ना सीधे से। बिना फालतू के बहुबात जिन बोला कर, समझे कि नाहीं? आओ मलकिन, लइ ले जवन बाटे है, अब निकरब घरे जवन बा, काफी समय होइ गई। का नटाई तोरत है भैया तू? अरे भौजाई, नटाई नाहीं तोरत ही, परजा पवन ही जवन बाटे, हे देखा, यह दियली कोसा लइके आई ही जवन बा, आपन स्वदेशी, यह दाएं के जानत हो। चाइना फेंको, स्वदेशी अपनाओ, मतलब अपने भारत के दियली है, भारत के मिट्टी के बनी है। तब ऐसे इहे बेचे ही आई यही। तब ऐसे बताओ भैया, दियली बेचे ही आई है ना? अरे तो हम कहत ही जवन बाटे अब गोहराई देहे त का भय? हाँ, दा दियली है तब। कहो, दियली त बेचत है, ठीक बा, केस का था, भौजाई हमार लइ ले। ई का बोलत? अरे भौजाई हमार मतलब नाहीं समझू, हम इहे कहत रहे, पार्टनरवा बतौते न रे। हाँ, कहत रहे ना, आवा हमार दियलिया लइ ले। दियलिया लेके, जौन बा, गलत जिन समझा भौजाई, परजा पवन है जौन बा, साल भर में एक दिन ते आई थे जौन बा, अब हम तू झगड़ा कइ लेबू हमसे, जा लइके आवा, कुछ बर्तन लइके आवा जौन बा देई हम। बर्तन लियाई? हाँ, अब और का कुछ हम लइ जाबू? चला, अब है ठीक कहबू है। हमार कपड़वा गंदा होत बा। नहीं, बर्तन लियाई। हाँ, जा, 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 चला, ठीक। जा लइके आवा, जा। पार्टनर, एक चीज बा यार। हाँ। इतने बेच के जानता है? चलो भैया, झगुआ बड़क लाद के ले आओ जाए, एकवा गाँव, आओ गड़ेरिया। हाँ, हाँ। एके सदरुद्दीनपुर थनवा के लगा, ओका निपटावा जाए। ठीक है, ठीक। आए भौजाई, अबू। पार्टनरवा रे। हाँ। तै खड़ी कहे रहे? तब भैया के लिए। अरे साइकिलिया, घोड़ा के सार साइकिलिया कहा बोला ना, साइकिलिया खड़ी कर रहे हैं। ऐसे बोला जवन बा। बहुत बड़ा बर्तन लिया भौजाई। ला पकड़ा, ला पकड़े, पकड़े रहा था। पार्टनर हो। ए, कोसवा बड़का कहाँ बा? हे अब। बाटे एक, हाँ, कोसवा दे दे जवन बा। और जवन बाटे है। घंटी वंटी दे दी है। हाँ, देत ही। देत ही भौजाई, टेंशन जिन ले। लड़के हैं ना, का बजाई है? तो हम हिलावे बिदु दे, टेंशन। ला, इतना दे दे, घंटी पार्टनर हो, आ झोला में से निकाल दे घंटिये। जानता हूँ भौजाई? हाँ। ला, घंटी। एका जान ले ने, ई एकदम स्वदेशी है, ने? ई अपने हाथे के बनई है। और लोगन का करत हैं जानत हो? ला, घंटी में लगा के टनटना जात है। अरे, धर घोड़ा के सार का बतावत है, जानत है। दिखाई दे। हाँ, जानत हूँ ने? बतावत ना ये रे। हाँ। जानत हूँ? हाँ। ये अपने भारत का है, स्वदेशी है, अपने हाथे के बनई है, हाँ। अपने हिंदुस्तान के मिट्टी के बनई है। अब घरे अपने मालिक के हरक दुहू, ठीक बा? हरक दुहू जवन बा कि बहरे वाला, दुकानी वाला, चाइना वाला सामान बिल्कुल जिन लियइहैं। यही अपने भारत के दियली जौन बा यूज करिहीं, हैं? ठीक बा? और हम तो यही कहा कि स्वदेशी अपनाओ, चाइना भगाओ। ठीक बा? अपने मालिक से कहि दहू, अपने सास ससुर सब से कहि दहू, ठीक। बाजार से बिल्कुल जिन लियइहीं कोनो ये बड़ा कम दे। चाइना वाला आइटम। अरे भौजाई, हला चार ठे वाला ला, ला, तू खुश रहा बस। तब कम ला। एक सा ला, दू ठे बहुत दे। ला, पार्टनर वो हमार दे दे से। भौजाई, कम बचा बा कोसवा, एके छोटका है बा, एक ठी है ले ले। ला, घंटी निकाल दे है। घंटी निकाल दे है, पार्टनर। चला ठीक बा। तो जा, जौन बा, इहे गेहूं लेबा चावल? जौन नहीं लेता, उ ले, इहे भर के लेता। जा, जा। इतना भर के? अरे, परजा ही जौन बा, एक साल के बाद आई है, दियली दे। इतना दिया, तू भर के इतना दाना लेबा? बहुत मेहनत लागत भौजाई, ना समझत हो। माटी खाना, खोदा लियावा, ए, दुई ठो दे भैया, ला, जा, जा, जा ले। चल भाई, चल। हाँ, जा, जा लेता बा जौन बाटे है, जा। जितना ही दे, उतना ही कम भरा है, पार्टनर। देखत है, बतावा ले हो राम कमन जौन बा, दू तीन घरे भरे क और बचब जाना। कोसो मन से निकार के मन धई दी है। तू कौन क्या धई ले? हाँ, निकार धई तब तक। मलकिन लेके आवा जल्दी से। ला, धई ले। आवा, आवा, आवा भौजाई, आवा। ला भाई, ये झिल्ली में कुल लेके आए है थोड़े। अरे भौजाई, इतना कुपचा भरे में काव लेके आए हो? अरे भाई, ये कुल हम रखे है, बखारी मतलब रहा, भूसा में हिले ना आए। हाँ। आज मतलब दिवाली हाँ, नहान धोई लेहे हो, वो वह कूना लग जाए, यह कुल ने। हाँ। अरे बतावा, परजा ही एक साल के बाद आई ही, जौन तू कूनक भौजाई डेरात हो जा। अरे दिवाली ला देबै ने। अरे दिवाली, ए पार्टनर बा, हाँ। ले ले, ले जौन देता ही ले ले, साल भर एक जौन बाटे है, ले ले। बहुत कम देखा ज्यादा दिए भैया, कम ना दिए जाना। थोड़ा सारे नान भरे के देखत है, झिल्ली में गठिया के लई आई है, तू 5 मनिया में बोरा खोल लेता है घोड़ा के साथ। ये झोलम नहीं ले सकता है। रुका रहा। रुका रहा। समझ में नहीं आओ तोहरे। का भौजाई, काव काव ले आई? अरे भाई, ये कुल चीज ये थोड़े को धरे। ले हो, धरा, धरा पार्टनर, धरा। कहाँ था ही? हाँ। वही अचारवा होते दे दी तू। कैसा अचार? अरे भौजाई, कहा था ही मनई, यही हमहू सब जौन बा परजा ही खाए लेबै। अचार ना हो तो खटइये दे दे। चला, तब खटइये दे, उहे दिवाली के। दिवालिये के? हाँ, हाँ, तब उहे दानो दे, उहे। चला ठीक बा, तब चला, तब चलता ही। हाँ, चला, ए पार्टनर, चला। चला हो, जा, जा भौजाई, जा, जा। पार्टनर आवा। हाँ, चला। ई बतावा। यही बीरेंद्र मौर्य बीडी से कतौ घर बने, यही बरहपुर में? शायद यह है। का बात की, यही घर है? हाँ। अरे तब तो यह जौन बाटे ढेर मिले रे। हाँ, चला। अरे टेंशन ना, नहीं ढेर मिले। चल लेके चल। चला। घर यही है ना? हाँ, यही है। अच्छा चल, चल, चल। चला पार्टनर से। चला। घर आती यही है जौन बाटे है। हाँ। हाँ, सही कहत है। बीडीसी की मम्मी वह बैठी ही लागत ने। हाँ, वही है। हाँ, सही कहत है। ए महतारी, अरे आवा हे, जौन दियली लेके आई यही। के है भैया, दियली वाले? अच्छा रुका, भेजत ही। जा हो, दियली ले ले। का भा? जा दियली ले ले। जा। दियली वाले आई हैं। जाई देखी। अरे बोलउबा यार पार्टनर। अरे बोलाए तही जौन बा, ओ भौजाई आवत अहिन। लागत उनकर सास वही न, वो नहीं भेजत अहिन, आवत अहिन। का हो, काना टाइप फारत हा? अरे भौजाई, देखत हऊ जौन बा दियली लेके आई है, वही बोलावत रहे, का आवा हमार लई ले। बेचत हा दियली, अब कहत हा हमार लई ले। का बकवास बोलत हा दुआरे आई के? ना समझत हऊ भौजाई, देखत हऊ ये कोसा लई आई ही, या देखत हऊ दियली लई आई ही, देखत हऊ ना? तब ऐसे ही बोला ना, तो कहत हा हमार लई ले। और ते और। हिलावे वाली घंटिया। अरे ई घोड़ा का सारे नहीं ते हिलावे वाली घंटी ऐसा नहीं, कैसे कहता है बजावे वाली घंटी है? अरे उहे। तू तो हिलावे वाली बहुत बात बोलता ही है, तोहरे सथवा जौन हन, ओ बहुत बात बोलत हन। अरे भौजाई छोड़ा, जौन बा भाई छोटवा रहन भाई, ना समझत है नो। तू छोटवा रहा है? अरे परजा पवन ही हम कहत ही जौन बाटे है, बेचे निके रही है, बोलाइन देहे त का भाई, देखत हो, कोसा इतना बड़ा बड़ा लेहे ही, जौन में कजरवा घेउरबू अँखिए में, भैया। ये बात है बड़ा। हाँ, और तो और सुना, ये देखत हऊ ना, सबसे बड़ी चीज, ई अपने भारत के है, स्वदेशी है, ठीक बा? ओका त महू जानत है, भारत का है। बीडीसी घर है क्या है? हाँ। ई जानत हू, एक चीज ध्यान दे लू, अपने घर में बताई दू कि बाजारे से कौनो दियली जिन लियइहैं, जानत हू, स्वदेशी अपनाओ, चाइना भगाओ। बात तो सही है। हमार मकसद यही बा, दियली के साथे साथे दियली बाँटत ही और सबके आगाह करत ही, ठीक बा? हिंदुस्तान जिंदाबाद। हे यह नाते हमरे चाइना ना आवत। हाँ, बस। हमरे ये देसी न अपनाए जात। बस भौजाई, बस एक जान ला दिल खुश होई सुने के बाद। हाँ। हर घरे यही सुने के पावत ही। और सबका हम का आई है पार्टनर, बताई नहीं सकत है, हैं? तू लतिया उते यहाँ का बताई? अरे बताई जौन बा, हमहिन कुल गांजत ही, नटई जौन नून पानी पिए कगार पहुँची पे। का मारत हा लड़के हन? अरे मारत है जौन बा। तब आए को मारे से आए। हाँ, ठीक। जा कौनो बर्तन लियावा, दई देई, और खत्म होई गई भी तोहरे घरे भरे के बाद जाब निकरा बा। ठीक, जात है लेके आओ, जा, तब लेबे। जा लेके आवा, जा, रुका जा, रहा, जा, जा। पार्टनरवा, पियास बड़ी जोर लगी बा यार। चल अब चलते ही जौन बा बेच के। चला, इहे अंतिम घर है, ओकरे बाद घरे चल जाए। भियान जौन बाटे, वहर अमारी वाला नंबर रह जाना। अमारी और बनभा निपटावा भियान। अब सबको बराबर बताए जावा कर, देखी तो तू तो जैसे गूंग भा रहबे। अब तू बोले लागत, हम सोची का बोली। बोले लागत है। लइके आवा भौजाई, जल्दी आवा। आइ ते गई। दस भाई यही में। ला, देखत हऊ ना? हाँ। एकदम निछान अपन स्वदेशी, अपने हाथे के बना। अच्छा, ई बतावा। हाँ। मटिया कहाँ से लिया के बनवत है? मटिया भौजाई यहीं लइ आई थे तालाबे से, ठीक बा? बड़ी मेहनत लागत है, तुहाँ से कैसन लागत होए कि वैसे बस लट्टू नचाए के जवन बाटे है, ऐसे गढ़ के ले चला आए। नहीं भाई, ये सब पेटवा भी दे अपने कमात हन, खात हन, मेहनत कुल मिला ला, यही तुहाँ की बड़का कोसा दे देते ही, जौने में कजरो लगाए घेउरबू, ऐसे वही है। और हे ढाका वाला है। तो एक खतबा और दे, कजरो पारत अरे का भौजाई, कोसवा, हला, कोसवा ले जवन बाटे है। और ये हिलावे वाली घंटिया ले ले। हिलावे वाली घंटिया। बजावे वाले, हिलावे वाली। अरे, उहे मोहना से निकल जाए। मारब तोहका ने, हिलावे वाली घंटिया। भौजाई, जीते भरे अरे बाटा बहुत उल्टा सीधे बोलत अरे छोड़ा उनकर बतिये, ई बजावे वाली घंटी है, ठीक बा? हाँ, ई होई गे, जौन बा कोसा दियली कुल दे देत है, ठीक बा? हाँ। अब उतना दूर जौन बा, अब कब हम साल साल भरे पाई से परजा पवन है, काव चिन्हबू भौजाई तू? हाँ। ना? जा लइके, ठीक बा? जौन है घंटी हम लगा के टनटना जा तू है। ए, पटरवा, हाँ? उठाई धरे नहीं भरे बटवे की, धर उठाई। हाँ। बस कर रहा है। हाँ? हाँ, लाई ले। लाई ले, जौन बा, ना, ऐसा लोग चार ठकी करे, दुआरे चार ठकी कर ले जावे दे। अपने घरा ले जाया। अरे, अपने घरा जब वहीं गढ़त ही, हम वहीं तो ले जाब कहाँ? गढ़त हत गई। ठीक बा? अब सीधा उधर थोड़ा सही से लियाऊ। हाँ, रच के, अरे, पहले न कहे रे, बीडीसी घर आए, मजे के मिले। अच्छा, जा। का लेबा? गेहूं लेबा, चाउर लेबा? अरे, हम कहत ही, एमे पूछे कौन बात, उहउ लेता बा, चौरउ लेता बा, कुछ पैसवा दे दे। पैसो कौड़ी हो, भाई, देखा, परजा पवन ही, एक साल पे चला, ही खड़ा रहा, लेके आवत। जा, जा, जा। नहीं। पार्टनर, बिचाई दिखे जवन बे। अब चला भियान उहे हमारी के नंबर लगावा जाए। हाँ, हाँ। आवई लाइक जवन बाटे है, पार्टनर बा। लाइक आवत नहीं दी, 5-6 किलो लवा लागत है। हाँ। ये भैया ना ला, ऐसे बोरिया में लेके जा। अरे वो ना दे। ये भैया। नहीं। गेहूं हाल लिया इसे। पार्टनर बा, ई 10 किलो रे। हाँ। हाथ रहे ना, बीडीसी घरे मजे के मिली। तब का? अब जान 10 किलो जानता है, ऐसे ऐसे मजे के मिल जात ना। ई जान लग बहुत आपन सबके ऊ होई जात है। तनका मजे के दियलियो देहे रहत गए। हाँ, दियलिए देहे रहे, लेकिन और सब कुछ मजे मजे के देहे रहे। ना, ना। इतना दूरी घूमत रहा, लड़के बच्चा के टाफी खियाई दी। अरे जय हो, जय हो। ले, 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 ये ले, पार्टनर निकल, रख तो। और चला, बहुत बहुत धन्यवाद हो जवन बाटे है, हम तो यही कहब। और सुना, हाँ। जवन कहे नोट के रहू बतिया हमार, चला लेके त। चला। अरे, रुक, रुक, रुक। ए, कहा था भौजाई? हाँ। जा तू वही उ लेता तू अपन खटाइए। केस खटाई हो? अरे, खटाई और अचार ना जानतू? तू खात का खटाई अचार? अरे, हम सब जानवर न होई। ना, ये कई मेहरारू केवल खात, मेहरारू के डिलीवरी रहा तो हेरत ही। अब मनसेधू है हेरत बाटे, हम कई तोहरे बाटे। ए पार्टनर, चल रे, कच्ची पक्की सुनाई ही हुई। रुका, लेके आवत है, रुका। अरे, लइका हुआ, बताओ, कुछ सुनाई ना आवत है, जौन बात है। कहा था, मेहरारू हेरत ही, कई मनसेधू ना हेरत। ना, नाही भौजाई, बहुत देर होत, जाए दे, रहाई दे, जा, जा, जा। आया, अचारवा ले देत है ने। अरे, कुछ नहीं, तोहार अचारवा हमें नहीं चाहे, तू अपन अचारवा धइ ले। चल पार्टनर, चल, चल, चल।